Sorry ass DJ. अम्मे, अम्मे, आइ गयो छुटिया के। जियरा खाए हमार, मोबाइल देवा दे यहाँ, खाए ले टारत रहे, और हमका कही एक ताली देवा दे, देखी ना देवा था, फाट गया है। पेली लिए, दोनों जनी सोई गए। ना कहा, आइ गवा ता नालायक बेटवा, घूम के। पेली लिए, सोई खाली। का बा? कहा नालायक बेटवा आया घूम के, जाओ का खाना दे, कहा दी, खतम होइ गवा। तो का करी? जाओ का बताओ, घूम के आया छुछुआ जी, ओका मोबाइल देवा दे, या खाए घूमत रहत है, और तू खाए ले जा 100 रुपया, हमारे कुल करी, जाए दोनों जने खेते में पानी लगा ले, गेहूं के मशीन खाली है। अब हम जाबो, अब ना, अगर ऐसे रहे रोज रोज, चली जाब नैहरे अपने, रोजे रहा, बनाया, खाया। एक ही नालायक बेटवा का पैदा कर दिन सारे का, मारे जियत दुश्वार कर दी, और एक ही कहाँ से मेहरारू मिल गई हम पे, ना सोवे दे, ना खाए पिए दे। अब करी तो का करी, अब का बताई, अभी पानी का चली देखी का करे का, का नाही। ई नालायक बेटवा हमार निकल गवा, ई ना चैन सोवे मिलता है ना कुछ ना। ई बुजरी मेहरारू कान कहाँ से मिली गया हमका ये? बड़ा दूसर लाव परे हमका। अब जात है हमार चप्पल लउबू? चप्पल हम का जाने, वो पहन के घूमत होए तो है। हमार चप्पलवा? हाँ। तो अपन दे दे चप्पलवा हमका। को चप्पल उप्पल खरीदे यार, जौन तोका दे दी लाई के हम। जौन पाए रहो बियाहवा में। कौन बियाह में? जौन दे रहे हम। कहाँ दे रहे हैं? भुलाई गयो? तो टूट नहीं गवा है? अब तो याद कै साल होइ गवा? अब याद दिला दे, तो गड़बड़ा गया तू कहने कहे का। बैठा। अरे ये मुंडा बा। हाँ, बताओ। का बा, खाना दुख ना बेटा उन्हें का? खाना के नाम जिन ले, जाए चला जाए, पहले पानी लगाओ, तो मिले खाना। ये पानी, पानी का जीव भी आए दे बाटू पानी। हमार जूतो दे। जूतो यहाँ घुसे रहे यहाँ। पैसवा हो तो जुतवा खरीद दे, तो फाट गया है, नजर गया है। हम कमाता ही। जौन गहनवा रखे है। ये रे मोरे माई, हमार करवे फूट गया बा। गहनवा पाई गवाई। अरे पैसा 1 रुपया नहीं यार, दोनों जने कैदा घूमे का, जो बेटवा जवान होइ के बाटे, ओका ना कमाए भेजिए, खाली आवारा अब घूमत रहे फालतू। का बात है, हमार करम फोड़ी गवा। एक ही फलाने एक बेटवा बा, ओका देखा। बस वही के आर में तो मरिन जाती है तू। वो अबे खेते में जुटा बाटे। तो सोई ना, खाई ना। खाए तो सुबेरवा लपेटे सोवत अब। आ दोपहरो ना मिले? नाही, काम कई के अउबे तो बनाओ मिले संझा की। जाता है नाही गेहूं खेते में तो बहुत बकतई करता है। जाता ही ठीक, गरमा दिन जाता ही। उगली आ जाए, बहरवा बैठा बा। कहाँ बाटे? वही बहरवा अमरूदो तीरा। अच्छा ठीक है, जाते ही। का बताई, मेहरारू मिल गया हमका, कानी कहाँ से हमार करम फूट गया है ना। अब तू रहू ठाए, हम जाते ही। अंकित बेटवा। का भा हो? ए बेटवा, का भा? अरे का मारी ने। काहे बना मारी ही? खाना मांगे। खाना मांगे मारी ही? का बताई बेटवा, हम शादी कई फंस गए, न चैन से सोवे देत है, न चैन से खाना मिले दो वक्त के। का बताई, लागत है बेटवा तो किथा बरे बियाह करे है? हम ना जानते रहे बेटवा। जा लावा कुदार, चली जाई पानी उनी लगाई, नहीं तुम रात में सोवे न मिली। हम बिना खाए हुए खेते वेते ना जाबे, हमरे भूख लागी, हमको खाना दे पहले, जाब खेते। अरे हम खुदे खाना नहीं पाए। राम ना दे, हमको खाना चाहिए तो हम जाब खेते, हम जाबे नहीं करते तो। का बताई, जाई फिर पनिया लगाई फिर। बाबू हो, एक बात बताई? बताओ। खेतो तो बेच चली मनाली घूमे। मनाली? हाँ। कहाँ भाई? अरे यहाँ बहुत मस्त जगह है, वहाँ खूब नीक नीक लड़की रहत हैं, वहाँ दूसरा मलाइला है, इनका भैया दे। माना कि हमको बिगड़त है, सोवे नहीं देते, लेकिन जितना वो प्यार करत ना, वो ना करे। वो अइहें तो मांगिहें, बैठ गई, बैठ गए खटिया पे, कहिहें कि हमका पाउडर लाए द्या, नवा नवा साड़ी लाए द्या, झुमका लाए द्या, कहाँ से लउबे? चला ठीक है, कम से कम मांगत तो नहीं, वो तो आए ढेर बहुत सारा फरमाइश करे। काम कर, जा ला कुदार चली, काम कइ के आ जाए, और जौन खाया है चला ठीक है, ना खाया तो जाए द्या। संजय तोका मुर्गा के व्यवस्था करत है, ठीक है बेटवा, जा ला कुदार। ठीक है। चाची कुदार लावे। हाँ, जल्दी लावा। ए घरे में पैदा होके हमार जिंदगी खराब होइ गयो। बाबू कुदरिया लाए ही, चला, ले ला, चला। ला, चला, हम लाए उन्हें। ठीक है, लेकिन सुना, हियाँ उबिया, बतावा। तोरा बैठा बाटे सुन ली है। संझो जौन मुर्गवा कहे खवावे के होगा ना, एका बताया जिन अपने अम्मा का। ठीक है, बगिया में बनाए खावा जी। हाँ, और ओकर बाद ना बगिया में जौन बनाए खाए हो तो खाबे करे होए, घरहूँ आए के मिले। जानते हैं, सुबेरे से हमहू एक्के बार खाए ही, मतलब बहुत जोर से चूहा कूदता है। अब वो ना खाए, सुबेरे निकरा, हमरे पेट में कितना चूहा कूदत है। सुबह का बताया जिन अम्मा का अपने। हाँ, ठीक है, चला। चला खेतन में। क्या बताई यार, जैसे ड्यूटी छूटे जौन है, कहे चली जौन है घरे, घरे जौन है बाबू घरे हइये नहीं ने, पता ला कि खेते गा है। चलत ही देखित है खेते में कौन काम करत है बाबू, इतना देर से घाम आए तबो इतना जोर सारे कहाँ दोपहरिया मन कतिया है, आए चलत ही देखित है। का बाबू? का बेटवा, आ गया कमाई के? हाँ, आइ गए। कौने गाड़िया से उतरे है? अरे, ये जौन है सुपर फास्ट से जौन है उतरे है, जौन है। हाँ। और बतावा हाल चाल? सब बढ़िया है, सब हाल चाल, बस आपन बतावा। हमार का बा, अम्मा तोरे चली गई यहाँ नैहरे। हाँ। ओकरे बाद अकेले दोपहरिया में खटत ही। अरे बाबू, अब तू टेंशन ना ल्या। देखा, अब हम पैसा वैसा लेके आए ही जौन है, तू ज्यादा खेते हो तो तू काम करे तो बिल्कुल छोड़ दे तू अब। और बतावा। और सब बढ़िया बा। घरा चलबे कि नाही? घरा का जाते, पानी ले आउते, का जाइत घरा। हाँ। खाना उना जाते बना के ले आउते, यहीं गोड़त रहित का करी। बिस्कुट उस्कुट अब लेके आए बाटे, जौन है बैगवा में, अब कहा तो पाई लेता ही, अब धई दी बैगवा। बिस्कुट पानी उस्कुट पी लेता अब बिस्कुट से पेट भरे? हाँ, तो चला घरा, फिर घरा खाना मिले ना, यहाँ तो घरे ना जाब, छोड़ के बचाए का गोड़ ले तबे चलाबे। अरे बाबू, अब तू चला घरे, रुपये भी हम ढेर कमा के लाई, अब तोका जौन है ना, हम स्कॉर्पियो खरीद देब अब। का कहा था, इतना पैसा लाया है? हाँ, स्कॉर्पियो हम खरीद चल बेटवा, चल, कुदार, हाँ, चला। बाहर नहीं कुदार है, चल। चला, छोड़ा घरे। पानी तो बिछा दे बेटवा, एक काम करेला कुदार तू, मैं दी मशीन चला काम है। बाबू मार दे कुदैया, पाइप कट जाए। नालायक। हम पाइप खरीदे खेत सींचे बिना, काटे बिना नहीं। ताने के कि मेहरारू घर मिल के बाटे, उ नरक करे बाटे, ना खाना मिले टाइम से, ना सोवे दे हमका। और एक तू बाटे नालायक, ना कोनो काम करे, ना कुछ नहीं। एक काम कर, जा देख के पानी, हम ना दी चला मशीन हम। जब देखा तब मरते रहत हैं। घर दुआर अपने नाम करा के सब बेच कोच के जाते, दो तीन लौंडा के लिया के आराम से बैठ के मोबाइल देखे। जाते ही मड़ही पे दो तीन ठे लौंडा बुलाई के आराम से मोबाइल चलाऊ, वहीं काम काम जाए भाड़ में। डार्लिंग, ए डार्लिंग, कहाँ गऊ? का बाटे? चिल्लाता कब से? अरे बेटा ना भाग के आए बा खेतवा से, ओका हम गुस्सा के मार देने हैं। काहे मार द्या? अब का बताए, ओका हम दिन कुदार ओका पानी देखे बिना, उ पाइपिया काटत रहने। सिर्फ तोहार बढ़ावा है उ। चला ठीक है, जाए दे अपने बेटवा टे। ये आयो ना, ना, पट्टीदार के बेटवा आया है, एक सदेगा हो घूमे, कमाई के आया है वो। कमाई का आया है? हाँ, स्कॉर्पियो ले जाता है। का कहत है? इन्हें कहत रहे ओकर खेत दे कमा, ओकरे साथे कम से कम साइकिल खरीद ले अपने की ना, ना एक ही। का करी जान, जे एक ही बेटवा है। बेटवा है, वैसे तू है ये, वैसे बेटवा नो। ठीक है, जाए दे, कुछ बने उने हो दे दे, खा ली। अबे ना बना है, बनवत ही, आलू काटत ही। हाँ, कर दिया है? हाँ। ठीक है। अच्छा, सुना, हाँ। जौन बगलुआ बेटवा बाटे, हाँ। कमाए का आए बाटे, कहत या, हाँ। वो मोबाइलो नहीं बाटे। हाँ, हाँ। ओका थोड़ा देखे रहो ना, अगर मोबाइल की आदत पड़ गई ना, तो बिगड़ जाई वो। अगर नशा वशा करिस, तू जाना, ता काम जाने। अब कहाँ उनका रखाए पउबे हम? हम तोका नहीं रखाए पाए, तो कहाँ से उनका रखा पउबे हम? क्या है? तू जा आलू काटा, हम दादी को हेरे आई। हाँ, जा हेर के आवा। हाँ, काहे कि मोबाइल की आदत बहुत खराब होत है। हाँ, हाँ। उनके याद हो ना, राम रतन का है, उनके बेटा बेकार है जो एकदम। हाँ, हाँ, ओका देखात ना आँखी से अब। हाँ, चश्मा लाग गो। हाँ, उनका मुझ जाते, जा तू आलू काटा, जा कुदार एका अंदर रखा। ओकर आदत खराब होइ गई है मोबाइल देख देख के। एक ही मोबाइल का खरीद दिन सारे के मारे नरक कइ दिए। गवाई नरक ले जाके बड़े को ओझा के ले दिखावे पड़े अपनो। लेकिन मिलिहे कहाँ ओझा? चला देखत है, हम मिलबे करिहे। का हो अनुज? ठीक है हो। का हाल है? बढ़िया है। आओ चली जा अड्डो पे गेम खेले, उसे लिया लेकिन और हम वहीं। चला। ए यार, बड़े जो चाचा हैं, उनके बड़े उन्हें कमाए का आए बाटे। चला देखी। का हो, चलता अड्डुआ पे? चला। कमा उमा का है, खर्चा करबे? हाँ यार, करब। आवा चली यार, फिर। इतना दिन बाद आए, यही तो। हाँ यार, बहुत दिन बाद मिले हो, आवा। हाँ, चला यार, नहीं तो बार बार थोड़ा मुलाकात। बैठा हो। अउ का यार, इतनी बढ़िया हवा चलती है, कौनो अड्डा से कम है? ये बा यार, देखा था, दू तल्ला घरो रे बना हुआ है यार, हियां से यार। यार, गेम खेले खेले भूख लाग गा, कमा के कुछ खर्चा करबे यार, मंगाओ कुछ खाए बरी। मंगाओ कहीं ना यार, बतावा का चाही? यो मंगा ले। वो मंगाई, भेजे ही यार, पहले से हम जानते तू सब कहाँ जा जरूर। भेजे ही वहाँ पता। ओहो। चखनवा मंगाए हैं कि नहीं? चखना उखना सब, जो ना बिचरी के पानी में सब कुछ है। कहो, जल्दी मंगावा यार, फोनवा करा यार। बस, 2 मिनट भैया रुक जा बस, 2 मिनट बस। अरे दोना काढ़े। का करता है हियाँ ते? बैठा ही। तो का खेलता ते? कहाँ खेलते? का भाई? कहाँ? Free fire? नहीं। देख पहले। हमार मोबाइल दा, हमका मोबाइल दा हमार। हमार मोबाइल दा हमका, हम ना, हमार मोबाइल लाइ दा तू, हमार मोबाइल लाइ दा तू, हम ना। हमार मोबाइल चाहिए बस। चल तो बताए तोरा। हो गए, चश्मा लग गवा। हम कुछ ना, हमार मोबाइल लाइ दा बस। चल पहले बताए थे। ते सुनते ना है कि वो चश्मा लग गया, तू लगा दे, तू चश्मा तोरे लग गया। ये तोरे अम्मा से। यहाँ घुमा चार ठी लौंडा पाई गई है, तो बिगड़ गई। मोबाइल चला चला के आग देखता लेंगे, आग देखा, आग देखा पहले। आग एकदम लाल पियर हो गया हटाए। का बात है कि तोरे तेल ऐसा? हमारे हटाए? हाँ। तो तू कुछ ना करू। मोबाइल के दवाई का है? आ, तुम कहा रहो कि एक सुनी ना, मुझे दे दे, दिला के बेटा ना का। तो दी दे हमें। हम कहा थे? हम तो एक बार रोवत है ना, घोड़े की ट्रेन का तो ना, देवा दे, देवा दे। हम कह दे तो तू। ठीक है, अभी भोगत है। आँख खराब हो गया, इनका पहले आँख देखा पहले। सुना, इनका लिया गया बाबा के लगे। कौन बाबा? वो भगलुआ बाटे, हाँ। वो देखे बाटे, ओकर लिया के चली जा। तबे सुधरी है, बेकार हो गई है। अरे बाबा पैसे ना ले। बाबा पैसा ना लेते हैं। हम जाते ही सोवे। भगलुआ के लिया के चली जा, ओझुआ के लगा। हमका लागत आ कोनो जादू टोना मंत्र करे यहाँ के ऊपर। सुन तू नहीं हमार बात। जात यही लिया के। जा, जल्दी जा, तुरंत भाई जा तू। लेकिन अबे खाना बनो क्या, कल लिया जाब, कल टाइम ही रहे। ठीक है, हम खानो बना देबे, आलूओ काट देबे, गोलू देबे, साड़ी उड़ी होए, ब्लाउज उलाउज सब तार धो देबे, लेकिन बेटवा को सुधार लिया। सुधार तो लेम, लेकिन लोका तू कंट्रोल करत, हम सुधार दी। ठीक है। पवन के मोबाइल चलावत है, कहीं जाते ही सोवे। हो गया। एक काम करा, तू अब ही लिया जा तो का। हम कतहूँ ना जा, हम जाते खाना बनवे। ए! हेलो दोस्तों, I hope आप लोग बहुत ही अच्छे होंगे। अमित कॉमेडी शो में आप लोगों का हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता हूं। और इस वीडियो में वीरेंद्र पटेल, इस वीडियो में इसने मेरे बीबी का रोल प्ले किया है। आप लोगों को बहुत ही अच्छा लगा होगा। मैं आशा करता हूं कि आप लोग मेरी वीडियो को लाइक, कमेंट, शेयर करेंगे और आप अपना प्यार हम पर बनाए रखने, बनाए रखने, बनाए रखने, बराबर नहीं बनता है यार। हाँ, हो गया।